एक ठी रहा घर। वही घरे में रही एक जनी सास पतोह। पतोहिया रही बूढ़। पतोहिया रही बूढ़। और पतोहिया मतलब जवान रही, काफी मतलब तेज तक्कड़ रही है। हमें ना फिर ओकरी बाद सुना यार, ससुइया जौन बाटे, बुजुर्ग लोग के हाथ पैर धरे रहा, बीमार रहत रही थोड़ी। पतोहिया कहिस, "तू फ्री में बैठ के खात हो इतनी महंगाई में, तो कुछ काम वाम करा करा।" तो पतोहिया कहिस, ससुइया कहिस कि हम तब मतलब बुढ़ाई गई, हाथ पैर काम ना करे तो हम कौन काम कर पाए? कहीं नहीं, काम तो करे के पड़े, महंगाई में कैसे बैठ खाबू इतने दिन तक? फिर जौन बाटे, हाँ, पतोह ढाका में। मम्मी, तोका काम तो करे के पड़े। हम काम बताए कौन काम? तो कहीं अच्छा ठीक बाटे, जब तू कहा था तो फिर करब भाई, बताओ का करे के बा? कहीं कि कुछ ना, हम दूध देब, वह दूध ले जाए के बेच के आओ गाँव भरे में। तो ससुइया कही, अच्छा ठीक बाटे। ओके हाथ पैर तो बिल्कुल बोले लायक है ना। पूरा बेचत कैसे? हाँ, एक पूरा डब्बा भर के दूध दे दी उनका बहू रानी अपने सास को, कहीं जा बेच के आवा। बूढ़ा निखर गई, अब थोड़ी दूर चली, चल तो पावत ना है। फिर थोड़ी दूर चली, थी पीपल के पेड़ रहा, वहीं बैठ गई। कहीं वह दूध काव करी, थकत है, वहीं बैठ के वहीं उठाए के लोटाए दे, कहीं गिराए दे। ओकरी बाद चली आई घरे, कहीं मम्मी बेची आओ, कहीं हाँ बेचिए। फिर दूसरे दिन गई, कहीं ठीक है मम्मी, आप हर महीना ये एक मत करा, और जब महीना पूरा हो जाए तो उससे हिसाब ले पैसा के। तो कहीं कि अच्छा, जब दूध दे दे बहू रानी, तो ले जाए सास दूध वहीं पीपल पे वहीं गिराए दे, वहीं बैठ जाए, वहीं बैठ के तो चली आवे। ऐसे ऐसे एक महीना हो गए, नर्वस होते थोड़ा आराम से। तो फिर जब एक महीना हो गया तो बहू रानी से कहीं, कहीं अब पैसा वैसा के हिसाब दा। कहीं अब हम कहाँ से पैसा दे, हम तो दूधवा कुल उल्टा पुल्टा के चली आवत है। हाँ, तो वहाँ पीपल तरे बैठ के सोचत हैं तो कि बूढ़ी अम्मा आई और सानी मैया नहीं, नहीं आई। कहीं का भा बूढ़ा, कहीं हमार पतोहिया बड़ी दुष्टी बाटे, बड़ा हमसे काम वाम करावत है। हाँ, दूध देत रही, कहीं बेची आवा। और जौन बाटे, हम तो कहन बाटे, हम महीना में हिसाब ले, अब आज महीना पूर होइ गए बाटे, दूध तो हम लाइके ही दे, गिराए देत रहे। अब हम पैसा कहाँ देब उनका? कहीं तो अवसान में ये कहीं, कहीं ये जौन पत्ता गिरा बा पीपल के साथ सूखा सूखा, ये सब बीन ला, तो अपने अचरे में भर ला और ले जाओ, अपने दिखाओ ना पतोहियो, कहि दो आँचर खोला तो का दे दो अट्टी पैसा। तो फिर कहीं अच्छा ठीक बा। बूढ़ा माई कह के चली गई और बुढ़िया फिर वो सारा पत्ता बीन के अपने अचरे में भर के गई। कहीं बहू रानी खोला आँचर, देत ही पैसा, तो आँचर खोली, दिखाई ना, इसे पलट दिही तो वहाँ ढेर सारा सोना चांदी हीरा मोती होइ गई। अकेले पैसा, एक महीना के दूध से ज्यादा पैसा होइ गया। तो फिर देखी तो अचंभित होइ गई, ये बुढ़िया तो बार हमसे ज्यादा कमा। कहीं मम्मी कैसे की हो? कहीं तू ऐसे ऐसे हमका परेशान करत रहो तो हमको, मैं कुछ समझ में ना आए। हम कहीं पिपरे पेड़े तरीके दूध जाई हर महीना वहीं अड़काए दे। कहीं अब ठीक बा, अब तू घरे बैठा। हाँ। अब तो हमका दूध दिहो, हम हुआ जाब, हमरो हाथ पैर शायद काम नहीं करत बाटे। तो फिर ससुइयो दे लागी दूध, पतोहियो जवान झक्कड़ रही, बदतमीज रही। गए, दूध ले जाए वहीं अड़काए दे। कहीं जब महीना हो जाए तो मम्मी हिसाब मांगू, हम हिसाब देब तो। जब हुआँ अड़काए गाँव, जब महीना होइ गए तो गई हुआँ बैठी। फिर ओकरे बाद उन्हों का ही माता रानी अवसानी मैया, कहीं काहे बैठी हो बिटिया? कहीं ऐसे माँ ससुइया बहुत दुष्ट बा, परेशान करत है, दूध वूध बेचे के कही तो अब हियाँ माई गिराए देत है, अब हमसे हिसाब मंगिहे। कहीं ये कुल बीन ला, जितना पत्ती बाटे सूखी सूखी, और ले जाओ अपने सास के दे दो। तो वो पत्ती जौन बा फिर बीनी, पत्ती बीन के जब आवे लागी रस्ता मा, तो वैसे फैलाई तो माँ सांप गोजर ये सब होइ गई। तुरंत घबराई गई, बहाए दी। आई सास को बताई, रोवे लागी, कहीं मम्मी कैसे भई। तो फिर वहीं कहीं, कहीं तू हमका जान के परेशान करत रहो, और तू तब काम करावत है। अवसानी मैया जौन बाटे, जे दुखी रहत तो सहायता करत और ज्यादा लालच ना करे चाहिए। बड़ा डरा है तोरे तबो तो का दिक्कत है।